ओहो, अरे राम हो। का हो अनजान भाई, जय राम जी की, जय राम जी की, जय राम। का हाल है? अरे भैया, का बताई, ना पूछा मोर भाई। हाँ। बहुत मारे सारेन हो। कहाँ तुम्हें पाए गए हो? अरे भैया, पाए कहाँ, वहाँ खाद नहीं मिलत रही भैया। तो? और संझा के वही 7-8 बजे पानी झिम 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 बरसत रहा। हाँ। एक महीना फोन करी सार। हाँ। का ही कहूँ सार, फोन करे कि भादर रोड पे खाद मिलती है। अच्छा। अब भैया हम कहा जाई, ले आई जाए। अब वहाँ बताई सार के अंधेरे उंधेरे देता है। चीन्हा चीन्हा मनई के देता है। हम कहा जाई, हमहू ले आई जाए, हमहू चीन्हा दे सब जामू मा। हाँ, चीन्हा दे। अरे भैया, गइन हियाँ से। हाँ। अंधियर रहा है और रतौंधी होत है। ओए, और पानी जब रतौंधी होत है तो तू का यार जाइन लायक नहीं रहा। अरे भैया, खादी कितनी यार इमरजेंसी है यार, धान सब बेकार हो जाता है। हाँ। हम कहा जाई ले आई जाए। हाँ। आए, कहूँ मिलती नहीं रही, इन्हें फोन करे भाई करे। हाँ। कहे आओ, मैं तो ले जाऊँ मोर भैया। और हुआँ गइन भैया, जहाँ मिलत रही खदिया, हुआँ पहुँचबे न भइन। हाँ। दूसरे के द्वारे बैठ गए, थोड़ के मोहार खुला रहा है। हाँ। हम कहा हो सकत है यहीं मिलत हुए। अब बैठे बैठे भैया घंटन बीत गवा। हाँ, मुंदियर होइगा। मुंदियर होइगा, वहाँ अंधेरे में कुछ दिखात न रहा, भैया बैठा रहे, देख मेहरुआ कुछ कनफुसकी लगाई। एक तो रतौंधियो होत रहा है। हाँ, जाबे कहाँ करा? कहाँ के जाई मोर भैया? और पानी बरसत रहा, छाता नहीं रहा भैया, तो यही पहन लीन किंचा, हम कहा लाओ पानी वानी सारा। अरे, जो तू चोरे का चेहरा ही बनाए ले यहाँ, भैया, तो का बताई यार, मार भूकिन दिहिन का? अरे, बहुत मार यहाँ भैया। हाँ। फिर बैठा रहन मोर भाई। पसुर दिहिन। हाँ भैया, फिर धीरे धीरे कनफुसकी लाग, दुई चार मिला, वो हमार साहे नाय करिया करिया लौंडे। हाँ। मोट मोट तगड़ा तगड़ा। हाँ। पकड़ के सारे पहले खूब मारे, खूब मारे भैया। गांज दी। अरे, असके मारे हैं भैया, मूत मूत मारा होए। अरे राम राम। अरे यार, टूट डाए हैं हाथ गोड़ एकदम। मारे सारे गिराए गिराए नरदाहे मा। खदिए पावत रहे। हम खाद का जवान गए बहुत भाई। बाहरू होइगा मोर भैया, मची गुहार। हाँ। अरे दैया रे, कोनो मिला सार थाने के फोन कइ दिस कि चोर पकड़ा है हियाँ सार। जल्दी आओ। जल्दी आओ मोर भाई, थाने वाले आए, हमका सारे बैठा के लइगे। हाँ। और हुआँ पूछ पाछ करे लागे। पूछताछ। सारे चोर है, बड़ा बड़ा रोहा रखा है यहाँ। हाँ। और करिया करिया कपड़ा पहिरे है। हाँ, वैसे भेसो बना है। आए। और पानी कारण भैया का पहिर ले रही है। हाँ। अरे मोर भैया, मारे सारे सब गत गए गए, थाने वाले रात बैठाए रहे। अच्छा, एका उतारिन डाए होते। अरे हथवा तो ठीक रहा, मान लिया उतार का। नहीं देखात रहा। तुरंत वो सारे बैठाए ले पकड़ के। हाँ, उतारे के समय न लाग। कोई न देही। चारू कैदी का मनई सब जाने कि हुआँ थाने में पकड़ा बाटे कोनो चोर। तो गए तो कहे, हमारे पास चीन्हा परचा के नहीं, होम गंडू रहे। हाँ। कहे तो यार, ये अनजान ही हो, जौन वीडियो बनाओ थी। अरे दैया, अरे दैया, ओके बाद मा नहीं राजा साहब का फोन वोन भा है जामू के। हाँ। तो फोन वोन करे हैं दरोगा साहब का। अच्छा। तो छोड़वा है भैया, बहन छोड़ के आवा भैया, बताई परा रहन खटिया पे। चला, हरदी माठा पिया। हरदी माठा का भैया, बहुत परेशानी है मोर भाई। खदिए बरे का भाया। ओहो हो, मार डाए सारे हो, तू डाए सारे, हथवा गोड़वा रे राम रे। अरे राम, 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 राम। अरे दैया रे। अरे भैया, पेशाब होई है, होइन गा है। हाँ। अब झाड़े लाग गया मोर भाई भैया। अरे यार, हियाँ कहाँ झाड़े फिरबा? अरे भाई, चलता हम झाड़े भैया। यार, आई में कहाँ फिरबा यार, अरे भैया, चला दिया हमका बहुत। अरे यार, हे। नहीं भैया। अरे रोका यार कुछ देर। नहीं भैया, जा दिया हम। अरे राम, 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 राम। जा फिर भैया, जो तुम्हारी है बात है तो।